सीताराम बेटवा, ए सीताराम बेटवा। हाँ बाबू। का भा, खाए पी लेहा? हाँ बाबू, ये खा लीने। बस मुँह धोवत रहे बाबू, जात ही। का भा बाबू? हम कहे, का करे लागे? बस बाबू, खइए खाए रहे, जाते ही निकले वाला है। कुर्ता पहन ली बस बाबू। बेटवा, बजड़िया लेहे हा? हाँ बाबू, लेहे। अम्मा बांध के रखे रही ना, हाँ। तो वह ली नहीं। भले करे। समधिन कहे रहिन। हाँ। बजड़िया छोड़ के। एका ओसावे पड़े ना बाबू। हाँ बेटवा, अब लौट के आवत एका जो ना परौता मार दा तो सा लीन जाए। हाँ, अब लौटे आई तो बाबू। दऊ भरोसो ना बा, जनते हैं। बेटवा। हाँ बाबू। कहत ही, वैसे बजरिया ढर्रवा में परत है। हाँ। चमनगंज के गोलइयो एल्लइयो लइ ले। ठीक है बाबू, लइ लेबे। जानता है, खिसड़ुआ यहाँ तो है, लेहे जाबे ज्यादा सही परे। कहत ही बाबू, होलिया भए कहत ही एक्के दिन बा, पता नहीं विदा करेंगे नाही। काहे ना विदा करिहैं? बताए दे, ढेर काम है खेते में, अब तोहरे माइन हाँ केतना करिहैं, घरे के करें, खेते के करें। अब परत बा देखत ह पियरा, एक ओसावे के है। चला बाबू से कहि देब, अगर विदा कइ दिए ठीक है। नाही। जबरदस्ती थोड़ी लिया आए पाओ। बतिया सही है, लेकिन बताए देहा, कहि देहा, काम ढेर है। देखत है, परा है पियरा, इहो एकता पीटे ही। हाँ बाबू, जात है फिर। हाँ, जा बेटवा, कहत ही, जैसे ढर्रा और हम पेशाब लागे, हाँ। ताला मार के जाए, नहीं तो केहू साइकिल टाल ले। हाँ? ठीक है बाबू। अच्छा। जा, जो ना कांटा उटा बचाए के जाए। बड़ी तेज पेशाब लाग गया, न होई कैली का। वो दिखातो ना यार, लावा नहीं कैली ना। बाबू कह रहे हैं ताला मार ले, नहीं साइकिल केहू चुरा ले। लावा ताला मार ली तो जाई करे। चली, अरे बड़ी देर होती है। एक कोस रह गया है ससुरारी पहुँचे। अरे तलवा तो मारे है कि खोलबे नहीं। ए बेटवा। हाँ बाबू। तनी बेटवा बच्चा काटा, हाथ होत ना काट ले। ठीक है बाबू। हाँ। बहुत गिर गया है बाबू। हाँ, तबै तो बेटवा कहत ही, तनी संभाल के काटा, नहीं लाग जे हाथे में दराती, जानता है। हाँ। काट ले फिर। चली ओकर जौन पाकी है, जौन काट के रखा गा है। हाँ, हाँ, हाँ। कैसे तनिक उठाए चली। ठीक है, नहीं तो खेतवा में झर जाए ना बाबू। हाँ। और जौन हरियरी है, उ पाकत रहे, तनी सुखाई जाए, फिर लइ चले होए। ठीक बा। देखा ता, सब गिर गया है। बुआ लागत आलू खोदत यहाँ का, यहीं घरा पड़त है। अरे बुआ पलागी, अब बुआ ठीक है, जात रहे तनी मेहरारू आना है। हाँ, हाँ, बुआ जात है। बाबू। हाँ भैया। चली वैसे उठाइ ली, चली घरे, भूख लाग बा। चली? हाँ। चल आवा, चली फिर। चला, और लेहे चली दुई बोझ। हाँ, हाँ। चला, खाना खावा जा। चला, खाए ओए के आवा जाए, काट देवा जाए फिर। ठीक है। चला, आवा, चला। लठिया ले ला बाबू। हाँ, ले लेते हैं। अरे भगवान। चल। कहाँ पे गया? अरे बस करा, पाउडर उड़ा जावतिया। खुश रहा सड़ुआइन, खुश रहा। और का हाल चाल है? सब ठीक है जीजा, अपन बताओ। हमरो ठीक है। खटिया बिछा दे बिट्टी, बिछा दे, हम जाती पानी लेके आवे। बाबू कहाँ गए बिट्टी? खेतवा में गए जीजा, आवत हूँ। पियरा कटता है ना। अच्छा। ले अम्मा बजड़ी मंगाए रही, रख दे बजड़िया तो। अरे परेशान जिन हो, बैठ जाते हैं। दीदी, पनिया लाओ दे दीजिए का। हाँ, ले चलो। हाँ। बाबू। लो जीजा, पानी पी लो। हाँ भैया। या जीजा आई गया। जीजा आई गया। हाँ। बाबू, अरे आ गया ना। बाबू, रुका, रुका बाबू। दरवा मर जाता है। लावा। बाबू आई गए। बाबू पलागी। अरे खुश, अरे बेटवा गोड़ जिन छुआ। जीजा जय सीताराम। जय सीताराम भैया। बैठा, बैठा। बाबू आओ, बैठा तू। हाँ, बैठा था। थकान हो गया, खेते में काम करके आवा था। लगी नहीं है बेटवा। हाँ, खटियो बैठता ना है। अरे ठीक है, हम भैया बैठ जाते हैं। पानी नहीं पिया। हाँ। होलिया खेले नहीं आया। अब का करी सड़ुआइन, बहुत काम रहन है। आ घरे में तो केहू के चाही, अब तोहरे दीदी के हियाँ पहुँचा दे रहे, तो घर में तो केहू के चाही रहा है क्या? सही है जीजा। पनिया पिया बेटवा। अबे नहीं बाबू, चलते पिए। पी ले, पी ले। भले हैं? हाँ, हाँ, एकदम भले हैं। और बेटवा, का हाल है माई बाबू तोहरे? सब भले हैं बाबू। चला ठीक है, भले चाही। लाओ तनी पानी दे दो पिए खातिर भैया का, बुखार रहे। खाना बना है बिट्टी? हाँ बाबू, बना बाटे। ओ टेमी पियरा ढोवा क्या, चला क्या है? ठीक है भैया। गुझिया बहुत बढ़िया बनी है बाबू। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं जीजा। अच्छा। हाँ। हमका लगा गइया बच्चा दे है का बाबू? खौना डाला है। हाँ बेटवा, बच्चा करे है। अबे बच्चा करिस। 10-15 दिन होइ गवा। बाबू कहत रहे। हाँ भैया। बाबू भेजन है, कहन होलिया होइ गया है, जा दुलहिन के लिए आए आवा। अच्छा, अच्छा। बहुत काम है बाबू घरा, पियरा उयरा कटात या हमरो। हाँ, हाँ, हाँ। बाबू अकेले परेशान है, पीटत रहन। अम्मा काटे के रहे। तो वही कहन कि विदा कइ दे, तो सही रहता है। बेटवा अबे जाए ना देवइया रहे। अरे बाबू, घरे बहुत काम है। हाँ। अबे 2-4-10 दिन रहते तो ओकरे बाद जाते फिर। संदेशो ना पहुँचाए रहा, नहीं बताए दे चाही। वो तो सही है बाबू, पर घरे तो काम है, 4 दिन पहिले आ रही होली का। हाँ, हाँ। अब लिया जाए, सही रहे। चला ठीक है बेटवा, काम तो साला भर दरान है। हाँ। देखा त हमहू ग रहे पियरा उरा काटे। अबे कटतो वही जौन पहिले काटे रहे, दुइ बोझ एकदम होइ गए रहन पीटे लायक। अच्छा। हम कहे ले चली। चला ठीक है, जा बेटी तैयार होइ जा, लावा खाना दे दे, खा लें जीजा के अपने, ओकरे बाद फिर सबके हो जा, जा। ठीक है। हाँ। जीजा रुकबे ना आज फिर? खइया उइया खाए के आई बाबू, अभी निकलबे भए खाए के। अरे तब का बा, खाए ले, इतना दूर से आवा ता भुखान होबे। है नाही, या गोझिया खा लीन दू ठी, पेट भराई है कि? तू बताया। कहा तई आज रुका जीजा। नाही भइया, रुकब ना, काम बहुत है, जानत हा। अरे रुक जा आज, बिहान चला जाए सुबेरवा। अरे बाबू, अबहीं रोका जिन, बाद में आउब तो रुकब फिर। हाँ। हाँ, आराम से रहब एक हफ्ता फिर। चला ठीक है। हाँ। भाई, काम तो भर दरान है। बिट्टी आवा। चली बाबू, फिर तैयार होई हैं। चला, अब मनबे न करबे। बाबू। जीजा कहे रहे, पना बरा बनवाए तो रुकते हैं। अरे नहीं भइया, अब रुकब ना। और का, आज रुकता ठीक और ला। जीजा, और कबो आए तो रुके आए। हाँ, हाँ, सड़ुआइन रुकबे। हाँ, चली। अबे। पियरा ओसवावे के है बाबू। अच्छा। हाँ, चलते हैं फिर। चला। हाँ, पला। बेटवा गोड़ जिन धरा करा तू। भइया जय सीताराम। हाँ, चला। चला फिर। का लागी दीदी? समय से निकल चला। हाँ, खुश रहा। नहीं, सांझ होइ जाए तो कते पहुँच तो। हाँ बाबू। चला भाई। हमका लागत होली ज्यादा खेल ले हैं, बीमारो होइ गए। हाँ, तनी बुखार होइ गए रहन। ननके कम्मा। दवाई ले आ बिट्टी। होली बीता तुरंत लियाउ जाता है। चला ठीक है। चलो। चला फिर मेहमान है। हाँ बाबू, चलते हैं। चला भैया। जाता है बाबू। चला। नहीं दीदी। अब एकदम घर सूना सूना लागे।